हमें तुमसे प्यार कितना, ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। ओए होए। ये दिल बेकरार कितना, ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। आज सहिजन के सब्जी चलत ही बनावे, एकदम मस्त। हमरे बिट्टी के पापा के बहुत पसंद है सहिजन। हाँ, बड़ा कैल्शियम होता है, हड्डी मजबूत करत, बड़े फायदे वाली चीज ये है। अरे यार, शादी निचका आई गए है साला, अब पेंट उंट कोनो पता ही नहीं चलती है। इसका का कर रहा है घर में बैठ के ये। कसो बिट्टी की मम्मी, नाश्ता कइ दियो एक की। इतनी मेहनत करके तोड़ी हम अटारी पे, तू नाश्ता कराई नहीं आई। अब हम उठाए सब बाहर जब गड़ही चली जाए। काहे का? एक तो हम छीलत बनावत है, ऊपर से आए हमका कहा है नाश कर दियो। ई नाश ना करू, यह आधा खराब कर दी। तो होई गए खराब, तो होई गए। तो हाँ, वैसे काम ही रहा था। सब उल्टा। ज्यादा चरचराया जिन, नहीं छुरी हाथे में बा, जाने रहे। छुरी हाथे में मार डबू का? का पता? हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। हम सोवत रही, मार दे यार। सोच ले, चरचरात रहबे तो का करब? रे राम हो, तो बहुत खतरनाक ही यहाँ। पेंट वंट होए कि नाय? हो तो है, देखबो करा था कहूँ। कहाँ होता है, दिखाते ही ना है हमारे। घूमत रहा था की सो की, पता नहीं कहाँ लुकलुकात रहा था। का जनी कहाँ होता है, हम देखते दिखाते ना है कुछ। कोई बहरवा होता, देखत नहीं घिसाई होती है। अबे घिसाई काहे करता है यार, उचर ये जोन पिटिया भाया है। पागल वागल है का? बिना घिसाई भए पेंट कैसे होई, जोन काई पड़ी है? कई साल का पुराना मकान बनवाए है, एमा कबो पेंट हुआ है? और का, इतना मस्त व्हाइट व्हाइट दिखा तो का पेंटे नहीं भा है? देखा तो ई पुट्टी मारवा के छोड़वा दे बाट्या। नहीं, आया है। बड़का धन्ना सेठ बनाए। काट भाव कि नहीं? अबे तो दुइया ही काटे। अरे खान तो बड़ा नीक लागत हमका, सहिजन नीक लागत, जब देखा तब एका तोड़ के जइहे लेके चला आइहे, धाई दे हमरे कपारे। अब इतनी महंगाई है, फ्री मिल जात हमार बोआ चारों कती जाए तो बस एक डार तोड़ा लेके चला आवा। हाँ, अब ओमा कैल्शियम आता, इनका रोज कैल्शियम ही देत रही, तब इनका हड्डी पिरात रहा था। कहीं सीढ़ी चढ़े पर, "अरे माँ, गोड़ पिराए लाग राम रे।" ये है इनके हाल, ये ज्यादा नौटंकी ना बतावा, अच्छा हम तो समझे। कहाँ के बुढ़ौना? बुढ़ौना कहूँ होए वो? कहाँ का वो? सुरती उरती खात कहूँ पड़ा होए। अरे यार, वो काम कह रहे देख के करवा ले, वो गए हो जात है। कौनो देखत पड़ा होए कौनो कोने में, हेरा का। वो तो कहीं कहाँ मेहररुए के चक्कर में पड़ा रहा था। बुढ़ाई जा वो, का बताइए का हम। चलबू देखाबू कि ना, यहीं बैठी रहा। चल, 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 का दिखाई? कहाँ बा? का, चल, चल दिखाई। कहाँ बा? चल बा, बा दिखात तो बाटे, चल दिखाई। कहाँ मारत है? याद करा जहिया कुंवार रहलू, पीवा से पहिले हमार रहलू। बतावा ला यार, लड़की फंसाव कुमार में ये पुट्टी घिसत है, कैसे कैसे दिन देखे के पड़े। का बताई, दुख है का जानी। या देखा, या घिसत तो बा। काहे नाश करता हमारे यार, ये पिलरवा तू घिस घिस के। के है वो? हम के है? तोका जनात नहीं है, मालिक है घरे के। अच्छा, नहीं मालिक है इनका? ओके है। काहे घिसत है तू, करोड़ जावत है यार? मालिक रहे, होश में रहे, हाँ? काहे मारे, हाँ? तू ऐसे काम है करता है, घिसत है, छुड़ावत है पेंट। घिसम ना तो चिकना कैसे हो, चिकना ना हो तो पेंट कैसे मारब? ना घिसा ना, ऐसे मारा यार, उचर के वो मसाला वसाला झर जाता है यार। ऐसे मार दे पेंटो, जब ऊपर खाबड़ दिखाए, कल डंडा लग दौड़ाए ले गया, तब पेंट मारे, हाँ। तू कहाँ कहाँ बुलाए है मिस्त्री का उल्टा सीधा, आज जात ना है सारे इनको कुछ। हम नहीं बुलाए, तेरे बाबू बुलाए थे वही। वो बुढ़वा। खुदे गायब हो गया है, पता नहीं कहाँ। अपनो नहीं काम। बियाह करे आगा। तू ज्यादा जी नहीं बोला। लांठ दे। तू अपन काम करा यार। तू अपन काम करा। काम ना करे कि हमसे अड़बाजी करे आया है। जल्दी जल्दी काम कर बे। हियाँ पेंट करा बुलाए, मरवावे बुलाए यहाँ। तू बकैती काहे करा था हमसे देख के? भाई, तो मनई कैसे मनई बुलाए यहाँ? कैसे मनई बुलाए हैं? घरे के मालिक है नो। पैसा मरवावे नहीं है। ना ज्यादा बकवास जिन करा, मिलबो ना करे। फटाफट करा, 2 दिन बाद शादी है, समझा? ना होए पैसे एक रुपये मिले ना। हियाँ देखा था, रगड़ रगड़ तो गांड फट जाती है, हियाँ शादी है। इतना यार, कैसे काम करत है यार? इतना जल्दी काहे शादी ठान ला जब पेंट ना भरा है? अपने बाबू को नहीं हेरा, जौन बाबू है, और एक आदमी कहाँ से लेके आया है? काम बहुत नीक करा था, कम पैसा में। देख ना कितना तेज कर, पूरा झाड़ देता है। बस कहीं दे, अब चला। कितना तेज काम होत था, झक, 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 झक। सही करे ना, मार कन बोझ नीचे बहिर हो जावे। बहुत मेरा बताए थे। करनास ना करे बे। कह दे बताए दोगा, बराबर काम करे, लेबर है, लेबर के नहीं काम करा। काम ना होए। उतरा हो, नीचे उतरा। चला घरे, काम ना होए, अपन कइ लो, करवा ले जा। बुढ़वा का आवे बताए दे काम है। गुंडा बोलवा के मरवावत ये बेकारी, काहे काम ना होए। नास पीटा, चुप रहना तो का भाई, बालिन देबे, बड़का आया तर रहा है। काम करे आया है, क्यों करे आया है? भाग जा यहाँ से। कैसे आया था मेहररुआ यार, भाई साहब, कैसे रखा था? बतावा, मनई बाल्टा है। हाँ, तो तोरे जैसे ओकरे आगे पीछे घूमत ही। जल्दी करा ना, मार खाई जाए। लावा, कह दिया, पैसा की जरूरत क्या है? बुढ़वा गावा दे, कौन का मिस्त्री लाई ले हैं, इनका आवाज बताई थी आज। पैसा एक रुपया देख ना, दिन में काम लोग घूमे ससुर, और कोनो काम जा ना। यार, चला जा, काम करे दे हमका। ज्यादा बोला जिन, चला जा, ये तो बस हमको तो काम नहीं करवावे के है। सुना था कि नहीं सुना था? का बा? हमको तो काम नहीं करवा का। अरे रहा दे मलकिन, कराई द्या। नहीं कुछ मजबूरी है, करते ना, तब हम करीब ना तोरे किहाँ। अच्छा? हाँ। लागत है बड़ा धन्ना सेठ हा तू। धन्ना सेठ पहिले के जमाना में रहे, अब का बताई, समय के साथ बदल गया। लड़की के चक्कर में चला गया सब पैसा वैसा। हम बताई थी जौन बुढ़ऊ वहाँ। पानी के लेके आए। चलिए यार, का बताई, ऐसे ऐसे मनई मिल जाते। यहाँ देखा था, पहले रहा साले खुद मारत रहे, आज दिन आएगी मार खात है। चला का करबे भैया, समय आते। अरे यार, जंगले में गए, चूहा मिला, चूहा। ठीक है, देखी लौंडवन कहाँ है। काम तो यार चालू है, मनई, ओ अच्छा, घिसाई चलती है। ओहो, फंस गया। मजा आए यार, दारा खा, दारा खा। अबे, कहाँ? घर सूना सूना है एकदम। कसो? पेंटिंग रखा। का हाल है? का हो? कहाँ रहा तू पूरा दिन? हम गए रहे जंगले में बे। का करे? देखा ता हुआँ खेते में सब चूहा गोड़ी जावत, चूहा फंसावत रहे। चूहा, ये चूहा फंसाया और कोनो काम ना है। यहाँ आदमी लगा दे हैं, मनमौजी करत हाँ, घिसत हाँ सारे। मैं तरोई ने, मैं सब चूहा खाए जावत हाँ, का हम न देखी। अरे तो वहाँ बांध है ना, दवाई रख दे, अपने आप फंस गई है। दवाई रखे से ना फंसत यहाँ एक को। ये देखा था हम बरा लगाए तो फंस गई। यार, बरा तो लगा बरा लगा रे। हाय रे दैया रे दैया, बतावा, ई बुढ़वा चुहिया फंसावत घूमत है। ए, देखो काकी आई गई। काकी है नो? अरे मतलब भैया हमारे। बुढ़ऊ सठिया आई है। यार तो फिर का? बुढ़वा खेते से ना क्यों घरे से लेके आवत हो फंसाई के। ये फंस गया। लगा बा। फंसो। यार गलत बात बोले लागत जब आई थी, हम ही भी नहीं खरीदे। अरे यार, बहुत गुस्सा इतना लगवावा हमरे, समझे? नहीं, का करबे? का करबे तू? काम लगवाए, पेंटो उंटो कहाँ बा सब? पेंट मनई लगा, हाँ, घिसत, हाँ, हमसे का मतलब है? जानी कौन पेंट ले आया, छिछोरा एक नंबर का है। तो इन तो हुआ मनई लिया क्या है, कौन ठेकेदार लाए, टिटात रहनु? उ का टिटाए, ओकर सारे जूता से मारा, मुँहे में जूता मारा। टिटात रहनु, हमके कैसे करता, गरमाता है पैसा ना लेका साहब, ओका वही जूता से मारा। अब पेंटवा कहाँ, पेंट पहले दिखाओ, सही है कि नहीं? पेंट हम लइया है, अच्छा वाला यार। कौन है यहाँ? Water proof. या बोले सहूरे ना, ना पेंट खरीद के लाना। प्रूफ का होता है? प्रूफ कहाँ? उनके मुँह है, केहू पकड़ ले, बतावा, ये ऊ, ऊ करती हैं हमका। ये यार, ई सार बुढ़वा पगलवा, इधर है का, बस 20 गोदा मारे। चढ़ाए होबू, तोहरे सब करा धरा है अड्डा ही। नहीं तो आज तक हमका बोले से ना कबो कि पेंट लइया है, का लइया, नहीं पोरा, हम घर बनवाए तो पेंट ना लइया, किए लइया। मनइयो करे यार, टाइम पास करता है, क्यों देखे वाला है? तो का दो दिन में बियाह है, ये होई पाए पेंट? काहे ना हो? काहे ना हो, तू सब रेक मार ले ले, जा वहीं रगड़त रहा। हम मनई का करे है, देखे भी ना करे है का? तो जल्दी करवासा, तो जा करा, मनई नहीं लगा। काम थोड़ी ना है, हम ये रगड़िन चली बैठ के ना। ला, एक अंदर वो घर में रख दे। अब वही जो ना, ओकर ले, हमरे घर में धरे बिना। आज इनका खाना वाना ना दी। इनका खाना आज ना दी बस। इनका कुछ नहीं, सिर्फ हमरे खाने जात, खाने में निगाह है। और का? आज हम खाना बनउबे न करब। ना बनाऊ ले, तो बनाई का बा? छीलत रह, छीलबे न करब, जा। तोका पेंट के पड़ी जा, जाए के देखा ना, वो कोठरी में रखी है। कहाँ बा? दो बाल्टी रखी है। दिखात ना यार। दिखात है, तोरे आँखी हो, देख ले बाबा। ये कौन पेंट लाया है यार, लोकल चोकल? हाँ, तो लोकल ही देखबे। हाँ। ई साला कौन पेंट लाए है? इसमें एक नंबर लागत है। ये लाए है? अउ का? कै लीटर है? 50 लीटर। 50 लीटर है? ए, वो नाप के देहे है। तोका चूतिया बनाए तू। ये हमार पैसा ऐसे बोरत है, देखा 10 लीटर पेंट लाए, 50 लीटर बताओ। का कहा तू? भरोसे रहा तू। नहीं, तू कहाँ कहा तो है पैसा यार? नहीं, हमारे कमा के है। और ये बारी में जाए कि नहीं, यहीं बैठ के कमाता घर में, देखत है तोका हम। वो पेंट लाए हैं 10 लीटर का ना, 50 लीटर है। क्या फालतू बात ना बोले, तू एको दिन बाजारे काहे करे नहीं गया? फिर ओका पेंट ले आओ रहा, हमका काहे फालतू बात बोलत है? हम चला जाब खाबे का? कटहरे कोइया। कोइया? हाँ। अबे कोइया नहीं बाटी है, अबे। तो कौन कलर करवावत है यार बुढ़ऊ तू? ये आता है सुपर नीला एंड ब्लू। ये यार, तू कहाँ से के बताए सन कई करा? इंग्लिश में बहुत तेज है। पहले हम जब जात रहे, तब पहले हमरे कहत रहे, कहेन, "बेटवा, तू बहुत आगे जाबे।" कहाँ आगे गया? निचोए तो ये गजहड़िया तक रह गया। एक बार प्रधानी निशान चुनाव लड़ा रहे, खटिया पाए रहे निशान। हाँ, निशान खटिया पाया, खटिया पकड़ ले, हाँ, तब से उठे न पाया तू। अरे तू चार डाल चौकड़ी जौन नानी यहाँ तू ना ये ब्लू है। बतावा, ठीक है? हाँ यार, फालतू में क्या खपर खपर करती है। ये ब्लू है। ये कौन कलर है हो? का पढ़े आ, कहत इंग्लिश बहुत तेज है, ब्लू है। बल्टी तो कौन है ब्लू दिखात कि हमका खोल के देखब का ओका बताओ तो हाँ। खोल के काहे ना देखबे? यार बस करा तू कराओ। पैसा तो नोट गिन के देबे धक्का धक। नहीं करा ना, रह दे, रह दे, जिन करा। का करा? जिन करा, हम जा करावे क्या है कि ना करावे? ना करा। एमो सुना, 2 दिन में पेंट अगर ना होइगा ना तो समझे रहा। नहीं तू का 2 दिन बाद बारात आवे वाली है। का कई लेबू? ऐसे काई पड़ी रहे। हम चूल्हा खोल दे वहीं तोरे ऊपर। चुहिया हुइया हियां से ले जा यार, ओकर परिवार बिखेर के आया है। लेके आया, वही के ले जा, छोड़ा। ककरी खीरा खाई जावत है कि तुम। जिन बोला था, मुँह ना बतावा था है। हाँ, हमार मुँह ना तोका बतौता। दोनों जने इकट्ठी होके लड़ा। नहीं, इकट्ठा होके लड़ा हो, का करबे? काम चला यार, एकरे मुँहे लागे बेकार है। हाँ, जा, जा घरे में घुसा रहा, वही काम है, जा, ये सुट्टी पकड़ा, मूस पकड़ा, और कोनो काम तोरे पास तो है ना। नहीं, तू उचारत रहा कि वो जाए के नहीं। उचारे यहाँ। चला यार, जा देख। या देखा, या इनका मूड देखा, मुँह तनी देख ले। चला, जा उनके मुँह में लागा, पागल है। हट, हट। एक आज खाना ना दिहू, जान ले। हट। हेलो गाइस, आप लोग सब ठीक होंगे। हम लोग शूटिंग पे आए थे। आप लोग अपना प्यार दुलार हमेशा ऐसे देते रहिए। आप लोग को अच्छा लगा हो तो लाइक और सब्सक्राइब और शेयर ज़रूर करिए। अनुज अवधी कॉमेडी की वीडियो को आप लोग देखते रहें, सब्सक्राइब करते रहें और अपना ढेर सारा प्यार देते रहें। अगर कोई गलती हो तो उसके लिए हाथ जोड़कर क्षमा मांगते हैं। इसको आप लोग पूरा देखिए, जिससे हमारा मनोबल बढ़ता रहे और हम और आगे अच्छे अच्छे वीडियो बनाते रहें आपके मनोरंजन के लिए। धन्यवाद।